हाँ, चलो, एक आध जन के और है, तेकर बताई दो, उन्हों कहन मिल जाए, बेचारे कहन परेशान है, काहे परेशान ना है। ओ भैया टेढ़ू। कवन हो रे? आओ, आओ यार, प्रधान जी आए हैं, बुलावत हैं। कवन प्रधान हो रे? भैया झगड़ेलू। हाँ भैया, के होय हो? आओ, आओ यार, प्रधान जी आए हैं। अरे नमस्कार प्रधान जी। नमस्कार, नमस्कार। का हाल है? नमस्कार। बढ़िया है रे, बहुत दिन के बाद आज देखावा गवा है। काम से दिन दिल्ली चला गए ना, तो आप सबके सूचना मिला, हमें सबका की। और भैया, आप लोग का हाल है? सब ठीक है, आशीर्वाद है सबके। अरे झगड़ेलू, लइके आओ, कुछ कुर्सी उर्सी लगा दिया, वो मने मुहारा पाए प्रधान जी, वो हुआँ लिया कचर कचर ताकत ले आई, हम हो कुछ प्रधान जी बैठाई आपका। बैठो प्रधान जी। बैठो जाओ। ले, ले, बैठो, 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 बैठो प्रधान जी। आज भैया बैठो बाबू। अरे, प्रधान जी। अरे, ई झगड़ेलुआ कवन कुर्सी ले आवा हो? जापानी कुर्सी हुआ है। हाँ? जापानी कुर्सी, हमार सरवा देगा रहा। अरे दादा, तब, अरे एकदम में से वैसे बड़ा घास है, एकदम जाओ नीक कुर्सी ले आओ। यह यक्के कुर्सी रहबे करा, और सब मेहरुआ उठा लेके तै तो बहुत हरामी निकल गए, हम ना जानत रहे तै। हरामी का प्रधान वोट ना, वोट के नाम पर कुछ देबे नहीं करी ना आवास आवास। कोनो बात नहीं है, ऐसे करे के चाही। ऐसे का करे के चाही? हाँ? अरे कोनो बात नहीं है, आवास। चलो, चलो भैया, गलती होत है। अरे भाई हुए हमार, नाई जानकार है। हमार छोट भाई हुए। हाँ, वो थोड़ा उल्टा दिमाग का, ज्यादा टेढ़ बोला करत है। दोनों जने अपन अपन नाम वाम लिखवाई दो। अच्छा। आवास तो 10 रुपया मिली। अरे प्रधान जी, आवास? हाँ, आवास। अरे झगड़ेलुआ। कौन आवास मिलता है रे? अरे आवास मिले वाला है रे। इंदिरा आवास? ए, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। मेहरुआ ना ही रे। हाँ? मेहरुआ के नहीं रे, उठाए गए वो नीचे वाली। हाँ। आओ पचरी आई कौन है? प्रधान जी से कह दो, मेहरुआ ये सब ना बताओ। आवासवा ले लियो हुआँ। आओ, आओ। प्रधान जी, आवासवा आवा है। आवासवा, हाँ, बोलो जल्दी, जल्दी। बैठा, अरे ले आओ कुर्सिया, नीक कुर्सी ले आओ रे दादा। अरे लियो, लियो, लियो कुर्सिया, बैठो। बताओ, एक कुर्सी ले आओ, आप बैठो। हाँ, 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 भाई, भाई, भाई। अरे देखे हो दादा, वो बैठा उठो, गिरा जाता। अब आप लिखो, दोनों जने का नाम लिखो। बैठ जाओ। नाम झगड़े। बैठो। भाई लोग ने उनके, बैठो हो। हाँ, होइगा। ठीक होइगा? हाँ। मेहरुआ के नमवा नाई लिखे हो। का है मेहरुआ नमवा बताइयो? लीलावती। लीलावती नाम है? हाँ, हाँ। आपा बताओ रे अपने मेहरुआ के नमवा। हमारा वावा है? हाँ, हाँ, तोहरो वा बोलो वो नमवा। हमरे अनारकली नाम है मेहरुआ का। अनारकली, चलो। होइगा? हाँ, होइगा। अरे साहेब, चलो, होइगा, बैठा जाए। बैठ। हाँ, बैठ। अरे यार, यही बैठ जाओ। हमरे का बैठ जाओ, बोलो, बैठ नहीं है का? अरे हमार, अरे अपना मुँह टाट हो, कहूँ कुछ हो टाट नहीं कहते प्रधान, झाड़ अरे इनका नाम लिखो। अपन नाम बताओ। बताओ तू अपन नाम। हमार नाम होइगा। तू अपन बताओ, अपन नाम। हमार नाम झगड़ियालू है दादा। कई बाजी बताओ परत है। साहेब तो कब आई आवासवा? चलो। साहेब कब तक आई आवासवा? आई जाए, आई जाए अगले महीने। और बताओ जे कुछ खातिर पानी। बस, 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 बस। चाय पानी यहाँ पियाई? आके बताइए। कुछ नहीं, चाय पानी नहीं। आवास नहीं दी। पहले वोट में छांट दिया। ये सब आपस में का बतवात? अरे हमसे पूछो, हम जानित है का बतवात है। अरे ये लोग कहते हैं वोटवा अगर प्रधान जी ना दिहिन, उ जोन है आवासवा। आवासवा, हाँ। तो उन्हें वोटवा ही ना दिया जाए। अरे नहीं, नहीं, ऐसन बात नहीं है, आवास आप लोगन के मिली। अरे हम बहुत जीव के जरा हन प्रधान जी, कसम से इतना प्रधानी जीतिन, लेकिन ये का आवास हम बैठा हन के हम नहीं, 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 बस संझा सुबेर इतना मासा काटत है। आवास आप लोगन के मिली, बस अरे ये कुल ख्याल रखियो हमरे तरफ थोड़ा। नहीं, नहीं, बिल्कुल। अरे प्रधान जी, ये कुल ऐसे कहत हैं, दिन भर करत खात हैं, संझक दारू पी के बग्गात हैं, इनमें क्या यही? अच्छा चलो, दुनिया हो। नहीं प्रधान जी, हम दारू वारू नहीं पीत है। अरे यही कहबो प्रधान जी के मुँह हमार लोग के बुराई, जोन मिले खे दुई ईटा के वहाउ ना देवइबो का, कौने आदमी के ले आयो साहेब? बताओ, हमरे बताओ, आपे के मुँह भी हमें कहत है। आओ चलो कुछ खवाए पियाए दो तो चाहे। प्रधान जी का घर तो दिखाई दी, आओ, चला जाए, देखा जाए, आओ, प्रधान जी देख लिया जाए कौन मेरी स्थिति है। एम रही तो मेहरुआ गरिया भाग गए, चुआ था पूरा टप, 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 टप। अरे, कौन मेरे मार रहा था सर? अरे, अब आपे बताओ प्रधान जी। प्रधान जी, यहाँ लालटेन के जोरे में रही थे, वह टूट गया चिमनिया रतिया में, यहाँ बिलार आई गिराई दी। चलो, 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 उनके झगड़ेलू के देखी। आओ, देख लिया जाए दादा, हमरे लोग के तनी देख लियो, बहुत गरीब हैं। हमरे दुई भाई बहुत गरीब हैं। हाँ, हाँ, चलो, चलो। हाँ, आओ। चलो। आओ, आओ, देख ली साहब के घर आओ। चला जाए तनी, चला जाए प्रधान जी, चला जाए, देखा जाए है। देखो, यहाँ लगाए हैं कुल बहेली हमरे घर में चली आवत रहे हैं यार यहाँ पर। हाँ? यहाँ देखो, है प्रधान जी, कुल कपड़ा लत्ता है धरे हैं सब, कसौ बक्कस ना है। बहुत मच्छर लग रहे हैं यहाँ पर। मच्छर ना है साहेब, हियाँ बहुत दिन रात अच्छा, ठीक है, कोनो बात ना है, कोनो प्रधान जी, हम्मे यह मोदी जी के मिला रहा सोलर प्लेट, ये सब बैटरियो कोनो चुराए लेगा बहिनचोद। ये है? हाँ। अरे बहुत चोर हैं, का करी, कुल यहू में नाई जिए खाए। राम मंदिर बनवाए दिहिन हा, वो पूरा सब चुराए लइ लिहिन। अरे अब बहुत गरीबी आई है। जोड़े जाड़े हन, बहुत कुल होई गा है। इसकी बैटरी खराब है। प्रधान जी बोए रहे। कोनो बात नहीं है, अब आदमी ऐसे करो कि टेबलेट मांग के सबका नाम लिखो। लिखो। हाँ, लिखा है। या लाइटिया वाला लिखवा दो भैया। लाइटिया उटिया साहेब देवाई दिया जाए। नहीं, नहीं, ठीक है, लाइनमैन का फोन करा जी, लाइट सही हो जाई। हाँ, लाइट ना है, अरे बैटरी ना है साहेब। बैटरी ना धराई लीजिए। हाँ, बैटरी वैटरी। चलो, होइगा। होइगा? हाँ, होइगा। अच्छा, अच्छा, होइगा तो आओ। प्रधान जी, लइटिया जोड़ा रहा, ट्रांसफार्मर कोनो खोल लेगा हुआ, ना तो लाइट के व्यवस्था रहा बढ़िया। कोनो बात नहीं, बैटरी तुम सबको मिल जाएगा, कोई बात नहीं। अच्छा, प्रधान जी, बहुत उपकार होई आपका, देवाई दिया जाए। चला जाए दूसर गाँव देख लीजिए। हाँ, हाँ, चलो, चलो प्रधान जी, चलो। लेकिन भुलावा ना जाए प्रधान जी। नहीं, नहीं। ठीक है, ठीक है। हमरे लोग, अरे कुर्सी दे दी सी, गोड़ टूटा रहा, अब ना जान पाई सी। ना साहब, कुर्सी ना रहा, कुर्सी जापान वाला रहा, तीन गोड़ वाला। अरे, ऑनलाइन मंगाई सहा। चलो, ठीक है। तीन गोड़ वाला आवा रहा है। जापान वाला रहा, सही रही, तो कहाँ पहुँची? पाकिस्तान वाला नहीं ले आ रहा तो, हाँ। तो फ्रैक्चर हो गया। अरे, अरे, वैसे ही जानत हो, देसी है। ना जान पाए प्रधान जी। अरे, ये कुल तो बेच खाए, यही में झूठे बतावत हैं। अरे, कौने अड़भंगी आदमी है, दादा बहन नहीं मारब, वहाँ फूट फाट जाई बहन के हमारे। ये तो रास्ते में कह रहा था कि आवास एक बाजी दिया है प्रधान जी ने। तो कहाँ जाए, घर आदमी गाड़ी में घुसर गया? हाँ, कहाँ से लेके ले आया? का कौने नहीं पालू उठा लेके चला आया? बोल रहे हो यार। थारू पहाड़ी एक ले आया, पता नहीं हमार जोन मिले मिला है। अरे, ये तो ना ऐसा कटवाई यहाँ पर तो ना फंसाई दी सी, हम का गुमराह करे है। हमें लागत है ये बेलाई जाई अपने घरा देखाई, कहाँ मिला? नहीं कटी, अपने दोनों जगह मिल जाए। ए साहेब, मिल जाए। सुन लियो प्रधान जी। हाँ, सुनी थे। दवाई दियो। ठीक है, ठीक। चलो, ये करे बात न जाए का तो हम देखी थे तीनों टाइम। राम राम। ठीक है, ठीक है, राम राम, राम राम, राम राम, राम। हाँ, हाँ, तब बताए रहो, खाली लोकेशन दिया रहो, अगली बार तो फिर जीत लिए ही के। जीत लिए ही के, बजट मिली, बैठा जाए और लाओ जल्दी देखी कितने के लिखे हो, महान लिस्ट में हम नाम दिखाओ, का बताओ पढ़ पढ़। ठीक है, ठीक है, दिखाई है। जा कर पीछे, पीछे। मंदिरिया, मंदिरिया बैठो को लगता है। बतवावा करो यार। बैठो प्रधान जी, बैठो। बैठो जाए, बैठो जाए। बैठो, बैठो, बैठो। लिस्ट दिखाओ, कितना कितना जन के नाम लिखवाए हो। इतना भैया, कुल कौनो काम धंधा देख ले, टेढ़वा कहाँ गवा के कुल पल्ला टटरा तो खुला देखात है। यह देखो, मरा जात हैं ये दोनों मिले। और का करत रे दिन भर, कौनो काम ना धंधा है। ए, भाग रे, भाग, भाग, भाग। अरे भाग। टेढ़ू भैया, का हाल अरे, है? मुड़ खाइली करे है। आ यार, इन्हें कवन में लड़के पैदा कइ लिहे हो, चोदी है, दिन भर खाली मुड़े करवासन करे। अरे मामा, हियाँ भाग के हियाँ है। बहल्ला पैदा, और का हाल है? ठीक है। ठीक है? का बनावत हो? सुरती बनाई थे। बनाओ सुरती। अरे, प्रधान जी आए रहे तो कुछ जानकारी भवा भैया? हमें तो ना आशा लागे कि प्रधानवा दी। न देई हो, अरे कुल इहाई कुल कहबो तू बहिने से, मने, लेकिन हाँ, एक ठो तो बड़ा झटकटिया आदमी लेके चला आए रहे प्रधान जी। अरे वो भैया बड़ा खराब रहा। अरे बहुत मादरचोद आदमी रहा बहुत वो। बेकार आदमी, अब का बताई ओका। अब हम अगर मिले अकेले तो उनके जानते हो गोड़ा हाथ तूर देवे, अगर अंदरा बसवा हमार ना आवा। लेके आए घम्मड़ कहीं लेके आए। भड़कावत रहा पूरा। हैं? हाँ, भड़काए तो रहा भैया, भड़काए रहा। प्रधान कहीं ना ढूंढ रहा, बसवा आई के। अच्छा। दोनों सार का जूतस बात हुई। अरे प्रधान 5 साल अगर यहाँ आवत है, आवत है, बात है भैया। का खाई यार, यही जिंदगी भर तमाकू खोस खोस खाओ। तब का? प्रधान जी, अब अगर अब आए गए भैया, उ मांगे वोट तो जान लिहो, इंदिरा आवास के हमरे भूत सवार है। वोट ना, तूने झांट दिया बाबा, अरे बाबा को घड़ा नोच पकड़ाई दिया। हाँ, बाबा के पेलहरवा दइन दिहो। अगर वोट मांगे आए गए तब जान से तू बाबा के पेलहरवा दियबो। अरे हम जवन दिए उ देखते रह जाइए प्रधान जी, लेकिन कोई मुँह से सुने भाई कि आई। सबके नजर में गिरा रहा, ना बताओ कि लखनऊ हमार घर है। अरे तो यही पाए तो तीन गोड़ा वाला कुर्सिया लइके दिहन ना, नहीं जानत हो तू। हाँ, वह वजह है। नहीं बतायो ना कोई लखनऊ हमार घर है। नहीं, लेकिन मोटका कैसे जानता लखनऊ में घर है? अरे वो सार कहूँ देखी सोई हो, कोई मुँह से सुनी सोई, कहूँ गाड़ी वाड़ी से तो ना आया है सिर ते। एक बाजी आए रहे। हाँ, तो उतरे रहे हो तब भाई दोस्त देखी सो लागत। लेकिन देखिस तो रहा, बताइन, अगर ना आवत तो उन्हीं के सिरे जाई, मूड़े फोरब उनके हम। वो कहाँ रहे वाला हुए? ये जानी कहाँ रहे, वो प्रधान से पूछे के बाद पता चली। हाँ। चलो, अब चलो, कौनो कारोबार अपन देख लियो। चलो, अब चला तो जाए खेते पाते की। भगवाने भरोसे है और का। चला जाए? चलो, चला जाए। टेढ़ू के। टेढ़ू होइ गए। हाँ, और उनका है, का बोले, झगड़ू के है। हाँ, झगड़ेलू। हाँ, झगड़ेलू। और उनके ये है, सलीम लिखा है। सलीम। सलीम है, निधई है। अनारकली, अनारकली है। अनारकली है। अरे, वो तो उन्हीं के पत्नी हुए ना। हाँ, हाँ, उन्हीं पत्नी तो हुई। निधई लिखा है, बुधई लिखा है। हाँ। सुकई है, जल्ले हैं। जल्ले। अच्छा, तो कई जन के नाम है माना है। हाँ। उनके दोनों कैंसिल कर दो। अरे यार, कैंसिल के बाप, मने देखत रहो, झगड़ेलू को का बोलते हैं। आई खतरे, अरे मत गिरवा था, ऐसा तो झगड़ा के लिए 5 साल बाद फिर घूम के जाए थे वो। तब अब अपने हिसाब से लिख पाओ और बात है, हमार नहीं मनबो। दुनिया सागर तो लंबा चौड़ा है, दियो, जो आवाज पाई, कटइबे, कटइबे लाग हो का हो? अरे कटइबे नाहीं लाग है, हम जानी थे तो हम बताई थे, अब जौन आप लोग के इच्छा हो तो करो। साल के बाद में फिर तो जाए है वही गौवा में। हाँ, बात सही है। हम सबका। ठीक है, तुम दे दो और का करें? बेचारे गरीब हैं। दे दो और का। हाथ जोड़त रहे, का रहे कि प्रधान जी ख्याल रखे। अरे हाथ तो सभे जोड़त है, आजकल जमाना में हाथ के नहीं जोड़त। तो पहले हम सब हाथ जोड़ी थे ना, जावा जाते, मांगा जाते, मतलब। हाँ, हाँ, बिल्कुल। तब? ठीक है, और का प्रधान जी, जौन आपकी इच्छा हो तुम दे डालो। हमार तो मन ना गवारा करते कि इन्हें लोग का इंदिरा आवास दिया जाए, बाकी आपका जौन इच्छा हो तो करा जाए। नहीं, ऐसा नहीं है, ऐसा बात नहीं है, का बोलते हैं, सागर है, का बोलते हैं, ओके बाल बच्चे, हमें सबका आशीष दे है, का बोलते हैं। अरे, आप तो बिल्कुल सही बात कहा, तो मानी थे, लेकिन अब चलो ठीक है, जौन आपका इच्छा है, जौन 5 साल के बाद फिर तो वही गाँव में घूम के जाए के है, कौन मेरवा हो, का बोलते हैं, देखा तो झगड़ेलुआ कौन मेरवा ऐठे रहे, का बोलते हैं, टेढ़ुआ नहीं देखे रहा। ठीक है, कौनो अगर ऐसा मुसीबत है तो छोड़ दी जाए, जो का पहले तो हमरे सबका हाथ जोड़े के पड़ते ना वोट के लिए। हाँ, हाँ, मानित है आपका हर बात सही है, लेकिन हमरे समझ से बिल्कुल गड़बड़ है। बाकी आपका इच्छा हो जो उनको। अरे, दुई आवास दे देबे तो का हो जाई, का बोले? ठीक है, ठीक है। प्रधान जी का कहना है कि उनका काट दीजिए। नहीं, नहीं, कोनो बात नहीं। नहीं तो बहुत गरीब आदमी है दुई मिला भाई। तब?